ए चंदू, गाबड़ी। का भौजी? तनी यहाँ आवा। का भौजी, कैसन दुकान उकान खोल के यहाँ सुती हो? दुकान खोल के नाहीं सुतल हई हो, देखत है तबियत ना सही है, बुखार हउए, टाइफाइड हो गल हमरे। टाइफाइड हो गया? हाँ, बकरी के दूध चाहत हुआ, जैता तैसे जौन उ ना पतरकी प्रधनवा बो। हाँ, हाँ। वही से जैसे बकरी के दूध ले लेवता, पपीता के पत्ती का का जूस पिए के कहले डॉक्टर। हाँ, पपीता के पाती। हाँ। और दूध। दूध, वही जैता ना, वही ले लेवता तनी मांग के। चला ठीक हउए, देखत ही एकदम दुबरान चली जा, तबत ना समझ में आवत हो का होई। अरे खुनमा कुल झाऊ देले, देखा ना भुजा खुनमा ना गइले। झाउस गया, जब से भैया चला गए तब से देखत तोरे जोने सदमा लग गया। अरे हम भाई काहे टेंशन ले आऊ? का? कौनो चीज की जरूरत है हमें बतावा। भैया चला गए तो काहे इतना टेंशन ले आऊ? चला अच्छा ठीक है, वो जा, जरूरत ये पड़ल जी कि जा वो बकरी के दूध ले लेवा तैसे। ठीक है, जाके लेके आवत है। तै जल्दी लौटा, ज्यादा लेट मत करा, ठीक है? बहुत तेज कपड़ा उपड़ा फटत हो। बतावा, बारहो पुरुष पे घाम गयल है। हाँ? का हो दीदी? ये बैठ का करत हू? घाम लेत हू का? हाँ, घाम लेत का करी? हाँ? तू कैसन चल लू अब इनके? अरे तो का करी, हम घर में बैठल रहली, हम कहली चली देखी दीदी। देखली है तो बैठल रहलू तो हमें मारे चल देली तोरे लगे। कौनो काम होई तबे चलल होबू। हाँ, काम ये भटवा उटवा देखत है, देखत है, कुरकुरायल जात हो। हाँ, ठीक कहा, इसमें लकवा मार गया था। एकदम तोरी के नहीं होल चल जात है दिन के दिन। ए, ऐसन काहे बोलत हो दीदी? मतलब तोरे खेतवा में जैसे अगर रुरा रुरा वैसे रुरा जात करू। हाँ, वो समझत है, ये सब समझत है का। और रंजू तब ठीक हो, आवा इधर हाँ, बैठो। हम तो ठीक है, है ला। का भौजी? का? एक चीज चाहत रहा। चीज छोड़ा, देखा हमरे बैगन के क्या नजरिया देल हउआ, पूरा एकदम झुराए गेल हउआ कुल। जब बैगन लिलबू तो जो ना झुराए ना सार, त का उ हरियर रहे? लकवा हाँ? मार देले है बैगनवा के इनके। तू चुप रहा। अच्छा, ये बतावा, माँ कुछ मांगे आ रहे, देबू कि ना देबू? ए ना वो मांगे, ए ना तोहू मांगे, ए ला दो, के देई हम? हम आए पहले दे दे, हमें बहुत जरूरी है। का? देबू कि ना देबू, पहले ही बतावा। अच्छा, बताइबा तब ना देबू कि डायरेक्ट देबू कि ना देबू? देखा, जौन हुआ, मांगे आ है, जौन हुआ, अगर दे तो फिर मांगी। देई? हाँ। बतावा, दे देबे, रही तो दे देबे, लेकिन पैसा जिन मांगे, इसमें बहुत टेस्ट पैसा ना चाहे, हमें दूध चाहे। केकर दूध? तोहार और केकर? बकरी उकरी हमरे पास है। हाँ, वही के मांगत है, और का जौन हो? तुम्हें दूध कमी होइ गइल? वह भौजी बेराम है, उनकरे बुखार चापे हो ना। भल, भल, भगवान करे उ बीमार है, उ खटिया धइले जाए, खो जाए, सड़ गल जाए उ। आ देखा, दुश्मनी अपने जगह है। अरे बहिनी, हम गला में झिनझिनाए कुकुर ने भगौले रहा, गला तेल है। ठीक है। हाँ, उ सड़ जाए वही पे। तो देबू कि ना देबू? ऐसे झिनझिनावन सबके। तोहरे व्यवहार पे तो सोचत है, ई इनसे पूछी काली हन। का लेबू? हम वह बैगनवा दे दिहो। बैगनवा लीलत जातू का सड़ुआइन? बिना बैगन के ना चल पावत हऊ, हाँ? तो तोहार कहाँ करे जा बता? साढ़ू भाई कहाँ हैं? ओ, घूमत हैं कहते। घूमत हैं, जौन हो गए। देखा तू? हाँ? नंदवा है हमार घूमत है, टिप टाप लगा के देखा या। तो का दा, मैं जौन जाई ना, तो, बहिन है। हाँ? बहिन है हमार। तो देबू ना? देबे? तो दा तो फट से नहीं लोटवा लेके आ ले। अरे, अपने लोटवा में दे दे ना। अपने लोटवा में एक बार गिलास ले गइला, ओके बेच के कबाड़ी में खा गेला, सोनपापड़ी अइला, फिर लोटा आने ना देबे। तब के हम ले जाए, अजूरी में लेके जाए? अजूरी में लेके जाए, इसे पिया दो के भैंसिया के। भैंस तो तू भाव, हाँ? तू खियावत है ने? दा, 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 मजाक जिन कर। जा, जा। कहिए से तू भैंस हो हो दीदी? चुप रह तू बहिनी, तैं चला वो बकरिया पकड़ ला, तने ओकर छिमिया उमिया दूध दी। अरे हम बीमारी। हमें देखा चला, बकरी चला के देखी। बड़ा डर लागे। चला, हम बहुत बढ़िया छान पकड़। हाँ, चला, छाना। चला। छाना। आवा। चलो बहिनी, चलो, चला। हाँ, चला। चला, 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 वो एगो, हाँ। चला। ओ भौजी, चच्चठ बान्हे, कौन देत है? वो, ई वाली गाभिन है, वो ओकर बच्चा है, ई है करिया ई वाली। ई देत है? हाँ, ई देत है, हाँ, ई देत है। एगो उठावा, ले। कितना देत है? अब ये आधा किलो, 1 किलो, इससे ज्यादा ना। तू? बक! उठावा, हेली रे, उठे, हट। दुआ, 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 फट से, केथा में दुहबू? तोहके त काली कुछ लेके आल होता, तोहे हम लोटा देब, न देबा। अजूरी में 2 किलो जब भैंसिया के पियावा, और चाहे जैसे पियावा। अरे कुछ ले आवा घरवा से। हैया, कोयरवा ले ला। एकरे बा हो कि ना दूध, दूध? ए, ओकर सिस्टम मत देखावा, दूध देई चला। अरे, जैसे तोहार चुचुक गए, वैसे ऊख चुचुक गए हो। बा कुछ करंदा? भगाई। हाँ? तुरंत दूध ना देब, निपोर के चल जाएंगे। एकदम आज छिनरा लगत हन जैसे। अच्छा, सड़ुआइन ऐसा लगत कहियो मिली रहो हमसे अकेले में ना। हाँ, तोहार बोलिए से समझ में आवत बा। बोलिए से का बहुत गड़बड़ इंसान है। हमार नौवा गाबड़ी है। आवा यार। अच्छा, ओके, चला, हाँ, पकड़ा। का पकड़ी? हैं? हाँ? गड़वा देखे रे। का पकड़ी, का थी, ओके इधर कह के गोड़वा ओकर पकड़ा, ओके दूही हम। हम लगा, देखा, हम पकड़ा एक चीज बता दे भौजाई। मेहरारू गोड़ पकड़े है। देखो सड़ुआइन, चाँप तोहरे ऊपर डाक जाए ना। हाँ, तोहरे ऊपर ना डाके, बस बचा रहा। ई तो देखा भागत बाटे। पकड़ा, पकड़ा। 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 पकड़े हैं। पकड़ा। ए! का? हैं? हम ना एके पकड़े का। अरे तू ओके पकड़ा, हम तोहे पकड़त हई। का देखत हऊ? करी कैसे दुहाई? हाँ? कैसे दुहाई? दुहे ना हो? कैसे भैया दुहत हैं? भैया दोनों टांगे पकड़ के दुहे। हाँ, तो वैसे हम दोनों टांग, तू दोनों टांग पकड़ के दुहा। हमरे दुहे ना, चला कोशिश करत ही। कोशिश का जाना, सिखाए ना हन भैया। अरे, त टांग मारत ही। हाँ? देखा भाई, वहाँ जो ना सब देखत बाटे, वहाँ पकड़त कहीं देखा हुआ उनकर मेहरारू पकड़त है। हैं? त अच्छा लगे, हाँ? ना पकड़बा। कहते हो तो लिया पकड़ा ले। हाँ, चला। ए, हम ना! तब का कहा तू पकड़ा, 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 पकड़ा? बकरिया पकड़े का थी रे। अरे भगवान। ए, दीदी, साफ एकदम साफ बताओ ना। पागल बना के धर दिए हवन। तोहार दूध चाही ना? हाँ। तो एके पकड़ा, एके। तू कै लीटर देथू भौजा, सड़ुआइन? अरे। देखा, महाबजे जे छिनरा हमरे पास जे ना। तोहार बकरिया कै लीटर देत ही बतावा? आधा लीटर। छोड़ा जाए तो इनकर जानो बकरी बकरा, इनकर सब सिस्टम है ना कुछ। हैं? कुछ है ना ओकरे का दूध दे। अरे रे। का आने आल है? हाँ? दूध आने आल है ओकर? का? दूध आने आल है? हाँ, दूध, हमें तो कुछ और सुनान है। सही में तो जीजा कहाँ गए ने? तो जीजा बोलाए जाए का? हाँ, बोलाए जाए। उन्हीं के बस के हइये है ना। जो तनकी बोला के लिया तो बहुत दिन हो गए लतियाई। सही कहा था, अब है, रुका लेके आवत हिला। अब आई तरह। कहाँ सड़ुआइन जाता? आवत है। बैठा तनकी 2 मिनट बैठा। बैठो का, खड़े खड़े ले ले भौजी, हम बहुत फॉरवर्ड है। जब खाली बस तू दूध दा। दूध दे? हाँ, दा। दूध लेबा? दा, देबू तब न लेब। सोचे लेकिन एक चीज बा भौजी ना, दूधे के बहाना हम आए हैं ना, भगवान सब हमरा अखिया में देखा का गल? अखिया के मारा गोली। अरे का गल देखा? देखा, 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 देखा जीजा, देखा। हाँ। का होत मारा। रे? हाँ? ए, मारा। ई का होत है? अरे। ई का होत रे? हाँ? अरे पकड़, दूध आने वाला, हमारा दूध मांगा था। ये घुंघवा, मतलब गबड़िया, बुझा के हमरा के कुछ गला सरसों मा हो। अच्छा। बहुत का भैया? अखियाँ जात। हाँ? का रे? एक चीज ही बतावा। का लेवे आ रहे थे? दूध आने आ रहे हैं, दूध जनो हइये ना कहा था। दूध ना हो बकरी सकरी के, दूध ना मिले। ई दुपहरिया में दूध लेवे आए ना, हाँ? जाना जीजा, दुपहरिया में दूध लेवे आल हन। ऊपर से पकड़त हन। अरे राजू भाई, जौन भौजी जौन बेराम है, उनकर बुखार धरे बाटे। बुखार धरल है, डॉक्टर सुई चुकवावा। तो तोहरे सुइया बड़वार एक दिन चोक देता, सही हो जाती। अरे पागल सारे, डॉक्टर के लगे जो। मारा, मारा, मारा। हमरे सुइया चेक, हमार मेहरारू कहाँ जाए? हाँ? इनकरे बुखरवा भरा, सुइया तू लगा रहा, तो ऐसे ओनहु के लगाई दे। सिरिंजिया तो लगा, सिरिंजी लगी है। अच्छा, इस तरह कहानी। हाँ, और का? जोकर भौजी बुला लिया। चला, हाँ, चला, ठीक कहा था, एक दिन जा थिला। चला, तई सिरिंजिया लगा दे भौजी की जौन हो। चला, चले, चल। वो लगा का करते हैं, चल। चला। का सड़ुआइन? भगवान कसम, तोहरे नात करे हम और आ रहे। सच्चो में? सही में, जब से तोहे देखे न, तब से तोहरे ऊपर फिदा है। हाँ, दिल उलू उलू बोले लाग होई ना। एकदम भगवान कसम, इतनी लल्लन टाप लगा थू ना, मन कहत यहीं निहुरा के और एक बिस्सा जोता दे सारे के। अच्छा, हाँ। यार, तो पहले संभारे रहा अपन। का? ए, ट्रैक्टरवा। ट्रैक्टरवा कुल ठीक बाटे, मोबिल ओबिल दे आवा।